हवैया सुरसुर सुरसुर बहति बाय और देहिया हमार थुर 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 कांपति बाय। चुलबुल के पप्पा, हमें लागत बा जानो तोहरे ठंडी लागत बाय। अरे नाही चुलबुल के माई, हमरे ठंडी कहाँ लागति बाय? हमार शरीरिया गर्मी फेंकति बाय। देखति ना यहाँ गर्मी के मारे हम थुर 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 कांपत हई। सही में चुलबुल के पप्पा, तोहरे गर्मी लागत बाय। खैर, तोहार गलवा ओलवा तो वही में लाल टमाटर भा बाय, जानो तोहार शरीरिया पसीना फेंकत बाय। अब दीदी का अचानक बा, देखत ना है बम साहिन, बम साहिन गंधात बाय। हमें लागत बा जीजा के कुर्तवा, चड्ढिया, पैजमवा, जुतवा, मोजवा, मुड़वा, गलवा सब पसीना से तर होइगा बाय। दीदी एक काम करा, अगिया थोड़ी अपने ओरिया घुसकाई लिया, जीजा के आराम दे दिया, उनका पसीना थोड़ी सूख जाए। अरे बहुत तेरी सड़वैनी का हम ठंडी में खड़े मुरई खवाई, हमार शरीरिया पसीना से भीज गए बाय, एसे बमसाइन बमसाइन ना गंधात बाय। तोरे दीदी मोटका पादे हैं, एसे बमसाइन बमसाइन गंधात बाय। दीदी, जीजा तो तुहे यही मेल बतावत है, जैसे लागत बा ये कबो पदबे नाय करते। कौन कहत यहाँ बहिनी, जीजा तोरे कबो नाय पदते, तबे देखतू ना हमेशा काखा करत है। अरे भट तेरी मोटका मेहरारू का, तुहे हम राम पदारथ के मेला में कठपुतरी बनाए के नचाई। हमरे इतनी जोर जूड़ी धाए बाय, देहिया हमार गुर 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 थुर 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 कांपति बाय। और तू दू बहिनी खीस न पोरतिया, तुहे दोनों बहिनी का हंसी सूझति बाय। सही में चुलबुल के पप्पा तोहरे जूड़ी धाए बाय? नाही मोटका, हम मजाक करत हई। अरे देखति ना यहाँ देहिया हमार गर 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 कांपति बाय। चुलबुल के पप्पा, तुम मुँह पदनी अस बनाए हा, हमें लागत रहा तुम मजाक ही करत हा। मलकिन, हमरे ढेर पितकोप ना चढ़ावा, हमरे ढेर गुस्सा ना लावा, नाहीं त अब्बे बवंडर आइ जाए, अफरा तफरी मच जाए। दे घूंसा, दे मौका, दे मौका, दे घूंसा, तोहरे दोनों जनी के देहिया फूल के गुब्बारा होइ जाए। अरे दादा रे, दीदी, जीजा त हमरे सनी देओल वाला डायलॉग मारता है। लेकिन बहिनी, जीजा तोरे सही सनी देओल वाला डायलॉग मारि नाय पावत है, सही से रहनिया नाय बैठाए पावत है, केवल डायलॉगवे मारत है। मलकिन, अब हम रहनिया बैठाए दियब और तोहरे दोनों जने के तरजियो सेट कइ दियब और डायलॉग मारत मारत दोनों जनी का अब 2.5-2.5 लाख दियब। अरे त जल्दी बतावा, तोहरे सथवा काव करी, तोहे कहाँ लेके चली, तोहे कौने बिली में लेके घुस जाई? अरे मोरे माई। मलकिन, तू अपने माई का बाद में याद किहू, पहले हमें लइ चल के गोदरी बहाय के बढ़िया अपने सोफा वाले गद्दा पे ओलारा, अपने बिहाए वाली रजाई हमें ओढ़ावा, हमें लाए के बढ़िया रिकिम रिकिम के मेवा मिश्री काजू बादाम छुहारा पकौड़ी पकौड़ा हलुआ बनाए बनाए खवावा, हमार ठंडी जल्दी दूर भगावा। हम तुहे खूब नीक नीक छान छान बढ़िया रिकिम रिकिम के पकौड़ी पकौड़ा खवाई, ताकि तू खूब पाद पाद हमरे बियाहे वाली रजाई गंधुआवा। अरे फट तेरी मेहरारू का हम 16 के जगह ही 64 सिंगार कराई। तू हमें हियाँ से लई चलती यहाँ अपने बिस्तर में ओलारत यहाँ कि हम गुहार लगाए के पूरे गौवा वाले के बलाई। अरे जल्दी पकड़ बहिनी एका, लई चल हियाँ से, नाहीं जवन 2 बीघा खेत मिलैया बा, उहो ना हाथे आई। आहा, हमार आधी बीमारी तामहिन दूर होइ गए। आप बहिनी इनका जल्दी लइके जा गवा, नाहीं त तपतवा के निचवा इनके गड़ियो जर जाई। अरे माई रे, पिछवाड़ा हमार गरम होइ गई। बतावा जीजा, तोहरे ताय काव बने लाई? आ सड़वाइन, हमरे ताय? हाँ, हाँ, तोहरे ताय। और का हमरे सब अपना खाए, तुहसे थोड़ा पूछब। अरे मोटका, ओका त हम जनते हई कि तुहरे दुनो जनी ये घर के मलकिन होइ गया हा, हमका नौकर बनाए देहे हा। लेकिन अगर हमसे पूछती नहीं हा कि हम काव खाब, त जा हमरे ताईं बढ़िया गजरी के हलवा बनाए लावा। हलवा अलुआ नाय जीजा, ओका बनावे में बड़ी मेहनत और बड़ा समय लागत है। कहा त कहिया क अटवा पिसाए धरा बा, घुन जात बा, वही के लपसी घोट डारित और दो चार ठी तोरे का सुहारी पोए दीत। ठीक है सड़वाइन, जो तोहार मन बाय लपसी और सुहारी खाए का, तो जा दुनो जनी मिलके लपसी और सुहारी बनाए डारा। दीदी चला, काम बन गवा। चला अपने दुनो जनी अपने का बढ़िया महीन महीन प्याज कुतुर के पकौड़ी छाना जाए और जीजा का वह आटा के लपसी घोर के दे दीन जाए। अब पकौड़िए काहे का बहिनी, अवसर मिला बा, चला दो चार बोरिया धान बेच के 10-20 पैकेट ब्रेड खरीद लाई, ब्रेड पकौड़ो बना लीन जाए। ठीक है दीदी, ठीक है, चला, जवन जवन मन कहे वह वह बने बने खावा जाए और जीजा का कुछ खवावा जाए। काव, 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 काव मीटिंग किहू तोहरे दुनो जनी? सुना है भैया, कुछ सुना है? इनके दुनो बहिनी यही हमरे गोड़वारी खड़ी होई के भुसुर भुसुर बतियाती हैं, प्लान बनवती हैं कि आटा के लपसी घोर के और दुइ ठी सुहारी पोए के जीजा क दे दीन जाए। अपना दुनो जनी मिलके बढ़िया पियाजा, पकौड़ा और गोभौरा बने बने खावा जाए। अरे मोटका मलकिन, अब पतरका सड़वाइन, तोहरे दुनो जनी काव जानती हा कि तोहरे दुनो जनी बड़ी चाल बीसी हा? अरे बनवारी तोहसे 10 कदम आगे है, तू चलबू पिछवाड़े से त बनवारी बुल्ल से निकरिहैं अगवाड़े से। मलकिन, अरे ए मलकिन। वाह देखा, एक जने चिल्लपा करे लागे, उनका तिनको देर सबर ना आए ना। बहिनी, जवन कुछ कच्चा पक्का बनाए हो, लइके जा, दे के आओ। जीजा, अरे ए जीजा। का हो सड़वाइन, लपसिया और सुहरिया बने के ले आयु? आ देखत ना है जीजा कि कब से लाए खड़ी है। अ लाय हा तू तो वहीं रख दिया और चली जा तू, काहे तुम्हें देरी होत होए ना। अरे जीजा, हमें बहुत देर होती बा, बहुत देर होती बा। अरे सड़वाइन, हम समझत हई कि तुम्हें कितनी देर होती बा। एक काम करा तू, चट से थरिया रखा और पट से निकल लिया यहाँ से। अब्बे हमें जब मौका मिले तो तोहार लपसी और सुहारी हम खाए लेबे। ठीक है जीजा, हम जात हई। चला तोरी सड़वैनी का हम गोझिया में भरुआ लाल मिर्चा भर के खवाई। आवत है तोरे पिछवा हम। अब्बे तोहरे दुनो बहिनी चिल्लाबू, आय माई, आय माई। दीदी, गोझिया, गुलगुला, चाट, चाउमीन, गोभौरी, पकौड़ी, पनीर, शाही पनीर, मटर पनीर, ब्रेड पकौड़ा, सब तैयार होइगा बा। कौनो आइटम छूटत तो नाहीं ना? नाही बहिनी, कौनो आइटम नाहीं छूटत बा। भगवान के दुआ से सब नीक नीक तैयार होइगा बा। तो चला दीदी, फिर बैठ के खावा जाए। ठीक है बहिनी, चला बैठ के चुप्पे से नामू नामू खावा जाए। अरे या बहिनी, जौने में गोभौरवा रखे रही, उ वाला कटोरवा का होइगा? मोटका, गोभौरवा वाला कटोरवा बंदरा उठाए लइगा। अच्छा। आ तोहका हम पहिनाई लौंडा वाला कच्छा। चुलबुल के पप्पा तू? हाँ, चुलबुल के माई हम, तोहरे बहिनी के जीजा हम, तोहार मनसेधू हम और तोहरे बेटवा के बाप हम। का हो सड़वाइन, तोहार गंजरी के हलुआ बनवे के मन नाय कहत रहा? काहे में हर्जा और खर्चा लागत है? तोहार लपसी और सुहारी खाए के मन कहत रहा? अरे जीजा, उ तो हम तुसे मजाक करत रहेन है, मुराही बतियात रहेन तुसे। अगर तोहार लपसिया और सुहरिया खाए के ना मन कहा, तो का दे दिया, हमरे सब खाए ली, और तू एक आध गोभौरवा खा के चीख लिया। अरे खा तेरी सड़वैनी का, हमें तू लपसी और सुहारी खवाबू? अब हम तुहें बिना फोरी सुपारी खवाए दी थी। अरे माई हो, अरे जीजा हमें छोड़ दिया, आज के बाद हम तुमसे यह मेर मुराही न करबे। अरे जीजा हमार बात माना, हम कुकिंग के पढ़ाई करके आए है, 100 में 100 नंबर पाए है। हम तुम्हें बढ़िया रिकिम रिकिम गंजरी हलवा, मुरब्बा और अरुई सब्जी और कुंदरू की सब्जी बना बना खाओ। जीजा हमें छोड़ दिया। अब तू लिया मोटका। लावा, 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 ताव दिया था बहुत मुहाना। जौन को दिया थोड़ा दिया, जितना मारे को मार लिया। आज हमरे दोनों बहिनी का मार डारा पीस के पी लिया। एक दिन चुपके से हमरे दोनों बहिनी का कबौरा बने खाई है, इनका ना खवाए, ओकरे मारा इनके थूथुन पे गुस्सा चढ़ गबा। इतना गुस्सा ना है, इतना मुकनो मारा था। अरे माई हो, अरे बपई हो, अरे बपई हो, अरे बपई हो, अरे, अरे, अरे बनवारी, आज के बाद जब तू खटिया मुतबा, हम तोहार पैजामा ना धोब, तू अपने बिस्तर अपना वाला रख, और जौन तू मुहारे दुआरे हगा था, हम पूरे गांव बताए दिया बाय। मोटका, तू गांव भरे में प्रचार करबू कि बनवारी खट मुतना है, बनवारी आन के दुआरे मुहारे हगा थे। लिया तू विदेशी फैट। दीदी, अरे दीदी। का हुआ बहिनी? परसदिया ज्यादा पाई गए हा का दीदी? अरे नाही बहिनी, परसादी वरसादी कुछ ना पाए है। पगौती काटा कहाँ मार पाई ज्यादा। जब मारत रहा हिच हिच जेरा लगा लगा, तमाई ठिकोई जात रहे ने, ज्यादा हिच हिच ना लागत रहा। अरे दीदी, उहे हाल हमरो बा। हम दू तीने हुचा पाए है, बाकी सब आवे बा होई गबा। अरे बहिनी, भगवान भगवती कृपा से बहुत नीक भबा, बहुत नीक भबा। न ज्यादा तू पाए है, न ज्यादा हम पाए है। अब चला उठा, कचर के गोभौरा खावा जाए। बाकी गोभौरा खाए के हम हो तू, तो दो चार लाठी खा सकत है, ये तो दो चार हुचा रहा।